साल भरे से हम दिल्ली में इहाँ, जू हियाँ नाय अब लागत है, गाँव जाए के मन बहुत कहत है, घर का याद बहुत सतावत है। हम कहा कि सुनो सेठ जी, अब हम अपने घर का जइबे, घरे मेहरुआ है बीमार, अब हियाँ हम ना तनिको रुक पइबे। मालिक बोले, ई बात है तो तू घर का चले जाओ, दवाई कराए के मेहरुआ के जल्दी से वापस चले आओ। अतना सुन के जू गजगज होइगा, मारे खुशी के झूमे लागेन, खड़े रही कारखाना में इहाँ, ख्वाबे में गाँव में घूमे लागेन। और गाँव के अपने नींव पकड़िया, याद हमें सब आवे लाग, छगड़ी बच्चा और गाय भैंस सब हमका गाँव बुलावे लाग। और मारे खुशी के कुछ ना सूझे, समझ नाई कुछ पाई, कीसे पहिले हम बात करी, कीका ई हम खुशी खबर बताई। और काल जाए क है हमें घर का, गाँव वालेन का बतावा, तुहूँ सभे चलो साथेन, ई उनका हम समझावा। और सुनते तीन जने जुरते साथ चले क होइगे तैयार, जुरते हमहूँ सेठ से ले लीन रुपया अपन 30,000। और पैसा लेके सबसे पहिले हम तत्काल टिकट बनवावा, 500-500 ज्यादा लाग, दूसरे दिन के टिकट पावा। और टिकट देख के अस लागे जैसे चक लाखन के पाई गयन। घर आवे के अतनी खुशी रहे कि लागे मारे खुशी के सिरियाई गयन। और गयन मार्केट में, जुरते 10,000 के सामान खरीद लीन, आयन क्वार्टर पर सबसे पहिले ऊका ठीक से पैक कीन। अब रात नाई कटे आज ना मारे खुशी के खाई जाए, चाहे जतना ध्यान हटाई, ध्यान में गाँव आई जाए। अब देर रात तक हम सोचा परसों घरे पहुँच जइबे, 2 दिन रहिबे घर पर अपने, फिर ससुरार निकर जइबे। और बहराइच जाए के एक झुमकी मेहरुआ का बनवाए देब, और बप्पा के घुटना का डॉक्टर का कौनो दिखाए देब। सोचते सोचत 12 बज गा, कौनो मेर नींद आए, देखे लागेन हम सपना, सपनों में इहाँ गाँव दिखाए। और बड़ी सबेरन आँख खुल गे, उठ के हम तैयार भयन, 8 बजे से पहलेन हम गाँव वालेन ठिर पहुँच गयन। और कहा सभे तैयार हो, 5 बजे है गोंडा के गाड़ी, वह सभे नहाए धोवे मा बाझे, तौले हम बनाए लीन हुए दाढ़ी। और 11 बजे गुड़गांवा से हम स्टेशन आए गयन, बैठे वाली ठीक ठाक जगह हम स्टेशन पर पाई गयन। और एक चदरा बिछाई के स्टेशन पर चारों जने हम बैठ गयन। फिर मुड़वारी धइ के बैग धीरे धीरे लेट गयन। और स्टेशन खचाखच भरा रहे, गाड़ी यहर वहर से आवे, कौन गाड़ी कहाँ जाई, भोंपू जोर जोर से बतावे। अब 10-10 मिनट पर घड़ी देखी, कब 5 बजी गाड़ी आई, कैसे घुसबे ई भीड़ में भैया, और कै बजे ऊ कल हमें गोंडा पहुँचाई। और चारों जने आपस में इहाँ सब अपन अपन बतुआइत है, कौन सामान खरीदे से छूट गवा, ई के खत्तिर खूब पछताइत है। और दुई बैग रहे हमरे साथे, अतने सामान उन्हू लोग रहे लादे, छिनमा स्टेशन भर जाए मनइन से, छिनमा आदमी होइ जाए आधे। और कौनो मेर 3 बजा तौले एक लड़का भगते आइ गवा भैया, कौनो मेर 3 बजा तौले एक लड़का भगते आइ गवा और हमरे चारों जन के बिच्चे मा ऊ चुप्पे से लुकाई गवा। जौले हम सभे कुछ समझी समझी तौले ऊके बप्पा आइ गए, एक सांस मा लाखन गारी लड़कक अपने गरियाई गए। और जौले हम बोली बोली, वह बोले, "ई कौन चॉकलेट लाए हो? 200 रुपया बर्बाद किहो, कब्बो एक्को पैसा तू कमाए हो?" ऊ रोइते बोला, "भैया बप्पा से बचाए ल्यो, देखो कहूँ खराब है ई चॉकलेट, एक एक ठो सभे खाए ल्यो।" और निकार के चार चॉकलेट ऊ हमका सबका पकड़ाइस, हम सभे फार के खाए लीन, हमरे सामने वहू खाइस। और चॉकलेट खाए के हम लोग ऊके बप्पा का समझाए दीन, ई चॉकलेट है सबसे अच्छा, ऊके बप्पा का बताए दीन। और खुशी खुशी चले गए बाप पूत, हम समझ नाई कुछ पायन। और बड़ा नीक रहा ऊ चॉकलेट, आधा घंटा तक चभुलायन। बस चारों जने सोई गयन, बस चारों जने सोई गयन। फिर हम जान नाई पावा, सामान सगरियो गायब होइगा, देखा जब होश आवा। अब बैग के बात समझ में आवे, और ऊ रुपया कैसे निकाल लेहिस? स्टेशन पर तो रहे बहुत आदमी, फिर ऊ कैसे कमाल दिखाई देहिस? अब कुछ जने कहें कि रिपोर्ट करो, कुछ जने कहें कि रिपोर्ट करो, और कुछ कहें कि अब कुछ ना होई। अब कुछ जने कहें भगवान पर छोड़ो, उन्हों का भेंटाई जाई कोई। थक हार के मालिक का फोन मिलावा, उनका स्टेशन बुलवाई लीन, 2000 उनसे उधार लेके चालू टिकट गोंडक कटवाई लीन। और गाड़ी में बैठे दिन भर सोचा कैसे धोखा खाए गयन, 12 साल के लड़का के बाते में हम भैया कैसे आई गयन। और रास्ता भर यही सोचा, अब रस्ता म कुछ न खइबे, अगर दोबारा फिर कब्बो परदेस से हम घर का जइबे। जिसे जिसे घरे बतावा, सुन के सब मुस्कियाए देहिन, कहूँ जुआ उआ मा हारि गा होई, ठेलुहा गाँव भरे में फैलाए देहिन।